9 बज गए, सब मजूरे हुआँ खेते में पहुँच गए हैं, लेकिन इनके दखिनहा भतार काटो क ना अबहीं निकरे के जून नाही भय। जब मजूरी माँगे के होए तो पहुँच जइहें मोहारे पे, तो तुरंते चाही। दखिनहा, ए दखिनहा, कहाँ गई हो? का बा जिज्जी? गेहुआ हमार न कटउबू का हो दखिनहा? तू इतनी जून होइ गए, 9 बजत है, तू अबहीं निकरियो नाही, का भवा? अरे हमार जिज्जी है, रोटी सेकत रहे, रोटी सेक ली जिज्जी, बस तुरंत अब जाते हैं, बस निकरे ही वाली रहेन है। हम कहेन ला बनाई दी, नाही तब व्यवहार देर सबेर होइ जाए, तब बूढ़ा बुढ़ऊ मरिहैं, जाना कच कइ दइहैं। अरे तो जानत हो घाम इतना हुअत है, जो जल्दी जाबू जल्दी छुट्टी पाए जाबू, नहीं तो इतनी जून के जाबू तो बतावा कब फिर अउबू तू, और कब कटे हमार गेहूँ। और सौकेरे उठ जाए के रहा जब जानत रहू कि आज कटावे के बा गेहुआ। अरे जिज्जी, चार ठोरे गदहरे मा लड़के पड़के में होइन जात है बूढ़ा बुढ़ऊ मा। और इतना न गुस्सा जिज्जी, अब जाइत हैं, तुरंते जाइत हैं हम। अच्छा ठीक है, देश भरे कचिया अब न करा, जो ना हम जल्दी से निकरा, ले ले दराती जल्दी से निकरा, भागा यहाँ से। अच्छा चलो तोरे से हम जो ना दाना पानी लेके आउब। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चलत हैं। गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू, तोहार नइखे कउनो जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो। तोहार नइखे कउनो जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो। ओ, तो बड़की अम्मा। धन भाग हमारे की जो बड़की अम्मा के सुबह सुबह दर्शन हुए। नाही, नाही, दर्शन तो कइ लिहो, लेकिन चलो अब हमरे घरे तोहार कुछ काम बा, चलबा? ना देखो, ऐसे ना, ऐसे ना बड़की जिज्जी हमरे बेटवा के बिगाड़े हैं। जब ये कहि दियथिन ना कउनो चीज त ई नाही ना करत। अब हम कहि दी तो एक दुई तीन होइ जात है। का जनी कवन घूंटी पिलाई दिहे हैं इनका। अरे बिल्कुल बड़की अम्मा, बड़की अम्मा हमार कहे कउनो काम अब हम ना सुनी, ऐसन तो होइ ना सकत। अरे उ तो पता बा हमका भैया, आओ चला लड़की, आओ चली, बहुत देर हो गई है। चला तो कउनो चीज खवाई, आओ बनाए हैं कुछ। अरे बिल्कुल, बिल्कुल बड़की अम्मा, चला, चला। तुम्हें का लागत है लल्लू बहू? लल्लू लाल है, हम तुका लल्लू बनाइन के छोड़ब। आपन काम निकरवावे टाइम भैया गदहा दादा कहे के परत है। ए ललुआ, ई छगरी हियाँ घामे में बांधी बा, एका छाहे कर और पानी पियाई दे, तब जहाँ जाए के होए जा। और हमका हुअत बा दियर। अच्छा हम चलत हैं लल्लू, आवा तू, अच्छा? जौन तहार माई कहे हैं, वका कहि के आवा जल्दी। हे बड़की अम्मा, केहू गेहूं नाय काटतिया है, सब जनी हे तहार गुलगुलवे ताकतिया है। देखा नजर लगावतिया है सब जनी। हाँ रे ललुआ, फुरे कहत हइस। बे रुक जा, इनके सबका हड़काइत हैं, तहारे माई वैसे हैं। अरे जल्दी जल्दी काटे रहा हो। अबहीं ना खाए के दियबे, चिंता ना करा। और जल्दी जल्दी काटबू तबे दियब, नाहीं तो लइके उठाए के हम लेके चली जाब घरे अपने। अरे बड़की जिज्जी, आखिर बनवत यहाँ हमरे सबके ता उहे देखित हन कि का करे, मीठ मीठ बनवत यहाँ गुलगुला जिज्जी, कुछ चटपटा चीज बनवे के रहा, चाट वाट। हाँ भतरा काटो, तोका इहे बनाए के दीत हन, इहे बहुत बड़ा शुक्र मनाओ, नाहीं तो इहाँ मनई लाई बतासा दइ दियत, बस वही छुट्टी। नहीं नहीं भौजी, बहुत नीक चीज बनवत है वो, हम काटित हन। अरे जिज्जी, बहुत पियास लागी बाय, केहू पानी ले आवत। खेत में आउ दियर न भय कि केहू के पियास लाग बा, केहू के हगास लाग बा, केहू के मुतास लागी बा। हे भगवान, यस अच्छा छंदिन मेहरारू हईन। अरे बहिनी, एक आध घंटा और कटती, अब्बे पानी दाना कुल चीज दियब, बर्दाश्त करा बहिनो। यही से इनके खेते में आइत ना हम। जितना नौटंकी इनके हियाँ रहत है ना, उतना केहू के हियाँ नाहीं रहत है। पैसा देखा दिए तो झिक झिक करत हिन। का जनी का जीव करेजा काढ़े के आज गुलगुला बनावे बैठी हैं हमरे सबके ताई। सोचिन कि गेहूँ काटक बनत है, लाओ ये चीनी पानी घोर के तल के दई दी, सभी खुश होइ जाए। फुरे कहत है वो भौजी, हम तो आवत नाहीं रहेन, लेकिन हमरे भौजी जौनी है कहिन नाहीं जा, चली जा, चली जा, नाहीं तो हम आइत न खुदे। अरे बहिनी, उहे हाल हमरे बा, हम तो आवइये नाहीं रहेन है, लेकिन हमरे हियाँ जिज्जी पहुँची गईन है, कहती हैं जल्दी चला, जल्दी चला, एकदम मारे रहीन, जान खाए रहीन ही। देखा बड़की अम्मा कैसे तहार बुराई करत हैं सब जनी। अरे करे दे भतरा काटिन का, इहे करबे करिहैं। जो इतना हम सुने लागब तो यही भरे तो हुअबे हम। खेतवा में सोहै किसनवा हो, जब लहरै सिवनवा। खेतवा में सोहै किसनवा। गगन तारे धनवा हो, जब लहरे सिवनवा। खेतवा मा सोहई किसनवा हो, जब लहरे सिवनवा। हाँ रे ललुआ, बहुत बढ़िया कढ़ाइस तई तौ, एकदम जी खुश होइ गवा। यही से तो तहिका अपने साथे साथे लेहे रही थी। हम कही त ऐसे हमार मनोरंजन हुए, ऐसे हमार टहलियो होइ जाए। ऊ सब तो ठीक बा बड़की अम्मा, लेकिन ओकरे ताई कुछ करहु के परत है। वो कहा बाई ना कि कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है। काव खोवे क परे रे ललुआ? तोहार कहे के मतलब काव है? अरे बड़की अम्मा, दुइ ठौरे गुलगुलवा दइ देतू तो वैसे हम खावा करित, बजावा करित, गावा करित, और तोहार मनोरंजनो होत है। नाही, नाही, एकर व्यवहार तो नाही ना। और जब तक सगरो छान न लियो, जब तक जब मनइन के सबका दिए मजदूरन का, तब तोहू के मिले। ई नाही कि तू काम पहिले दइ दी, खाए के बैठा रहा तो के मजदूरन का दिए लागा, फिर कहबा बड़की अम्मा दइ दे, दइ दिया। और चार मनई का आगे कहबा, फिर हमार मुँह ऐसे पदनियस बन जाए। और ज्यादा बाय बाय नहीं, थोरे बाय। और ई बोतल में पानी थोरे बा, जा और भर के लइके आवा, फिर ओकरे बाद दीत हन। देखे भैया, ये बड़की अम्मा हुए, ये चिकनी चुपड़ी बात में आवे वाली नहीं है, चाहे जितना हम इनका मस्का लगाई ले। खैर, कौनो बात नहीं, मिले तो हइये, जाई पनिया ले आई भाई, नहीं तो जौन देवे रही है, उहो न दई है।